ओ देश मेरे तू जीता रहे, तूने शेर के बच्चे पाले हैं। ओ देश मेरे तू जीता रहे, तूने शेर के बच्चे पाले हैं। आजाद रहे ये देश सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे। आजाद रहे ये देश सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे। ना रहे। ओ भारत देश हमारा प्राणों से प्यारा, भारत देश हमारा प्राणों से प्यारा। भारत देश हमारा प्राणों से प्यारा। इस भारत में राम हुए हैं, इस भारत में राम हुए हैं। राम ने रावण को मारा, प्राणों से प्यारा। ओ राम ने रावण को मारा, प्राणों से प्यारा। कहो बड़की जिज्जी, हमरे सब तो बहिनी सुबेरहिन सुबेरहिन नहाए धोए के देखत हियो झंडा वंडा लइके घूमा जात बाटे। और ये गउँवा के मनइवे बहिनी केउ सनकतई मिनकत ना है, केउ देखाई ना पड़त है। ई का हुए ददई? का बताई तोसे दखिनाही, ये गउँवा के मनई ना बहुतै मूरख हैं, बहुतै मूरख बहिनी। इनके सबका का 15 अगस्त बा, का 26 जनवरी बा, कउनो लेना देना नाई ना। इनके सबका नेवता दिए के पड़त है, नेवता। जैसे कामे काजे छट्ठी बरही बियाहे गउने नेवता दई जात ना, जब नेवता दई जाए तब निकलिए घरे में से। हाँ तो बहिनी अपने अपने कार्य बूते सब लपटियान होइहैं। ये सबका कउनो मतलब ना रहत, चाहे 26 जनवरी आवे चाहे जौन आवे। हाँ? अरे तो बड़की जिज्जी, अब्बे दूसरे गाँव टोला में चला तो अब्बे देखा अब तक तो भीड़न भीड़ होई होत है, सरसों फेंके के जगह ना मिलत है। गजब का गाँव बा, गोहरावा बड़की जिज्जी केहू का। बहिनी रुकी जा, गोहरावत है। चुनुआ क माई, ए चुनुआ क माई, ए कहाँ हऊ बहिनी, तंची बहरवा निकरतिउ। अरे का हुआ बहिनी, सबेरे सबेरे गोहार लगाए डारे हऊ? बहिनी गाय गारे जात रहेन है, तहार बोलिया सुन के हमार गइये कूदि गए। मार दीस लात बहिनी, जितना दूध गारे रहेन कुल ढरकाई गए। बहिनी लागत बा आज चाह पानी के व्यवस्था न हो पाए हमरे घरे। बहिनी चहिया पनिया तो पूरी जिंदगिया पिए के बा जब तक जियरा रहे। तंची अपने देसवा के बारे में सोच लिया करा, आज 26 जनवरी हुए, 26 जनवरी। अब बड़की जिज्जी आज 26 जनवरी हुए तो ई कवन नवाई हुए? ई तो हर सलिया आवत 26 जनवरी, 15 अगस्त। तो नोखे में थोरो आए बाटे। तो बहिनी यही मेर कहत हऊ 26 जनवरी हुए कि जैसे लागत बा केहू के बियाह गवन ठना बा, मेवा मिठाई मिलत बा, लड्डू पेड़ा। का हो बड़की जिज्जी, आज कहाँ तीनों देरान जेठान सुबेरे सुबेरे निकर परी हऊ? किस ढोलिया मंजीरवा लेहे हऊ? आज कहूँ मांगे जांचे के विचार बा का? हाँ? तो बड़की जिज्जी हमार इहे मना कहत बा, यही ढोलिया से इनके भतार काटो कपरवे फाड़ी देई। बतावा ले, हमरे सबका चमन मंगती समझ लिहे हैं। अरे सिही न पर दखिनाही, इनके सबके गलती नाई न बहिनी। जब महतारी बाप पढ़ाई लिखाई ना, स्कूल कॉलेज नाई गई तो का जाने ये सब की 26 जनवरी का हुअत है। बहिनी जनम बयई उपरी सुपरी गोबर कंडा करत हैं सब जनी। कुल ये सब जनी जानत ही बहिनी, चूल्हा चौका लकड़ी कंडा, इनके सबका जब शांति से बैठ के समझावा तब इनके सबके बुद्धि में घुसे कुछ। अरे बहिनी, आज 26 जनवरी का दिन हुए। आज के दिन हमरे देश में संविधान लागू भय रहा। जानू, देश की ताई बहुत गर्व का बात हुए बहिनी। तबे आज हमरे सब सोचे है कि गांव भरे में, टोला भरे में घूम घूम ये लड्डू बतासा कुल बांटब और गाना गाउब अपने 26 जनवरी के बढ़िया बढ़िया देशभक्ति। चला बहिनी, तोरे सोन चला साथ में हमरे सबके। हाँ, तब सब जनी मिलके रैली निकाले खोए बढ़िया के। बहिनी जा तोरे सब ऐरी रैली निकाला। और बहिनी हमरे एक परपंच ना आवत। गोबर पानी हमरे करे के पड़ा बाटे, हम चली रैली पैली निकाली। नहीं तोरे सबका कोनो काम बूत तो बा नहीं, छोड़ दी होगू नंदियन के भरोसे, बूढ़ा के भरोसे। चाहे रैली निकाला, चाहे रैला निकालत जा सब जनी मिलके। सबके रोजे के ये कुल काम बाती ना पाचा। बहिनी हमरे सबके खातिर तो वह चूल्हा चौका रैली होई के बाटे और नून तेल हल्दी मरचा ये कुल लड्डू पेड़ा मिठाई होई के बाटे। हाँ? सही कहत हऊ बहिनी, अब जो तंची चाय पानी में देर होई जाए तो जान ला कि बूढ़ा हजार हजार गाली देइहैं अपने सबका। बहिनी हमरे सबके पास टेम नाई ना, तोरे सब फ्री हऊ, फ्री फंड हऊ अपने घर से, चाहे 26 जनवरी मनावा और चाहे 27 जनवरी मनावा जा सब जनी। हाँ? सबका केउ कुछ बोले डोले वाला बाटे बहिनी, आय? तोरे सब खुचत चौखटा चाड़ी हऊ। बहिनी तोरे सबका बोल दे भाई झोंटा उचार डरबू के बोले तोरे सबका। अरे तू बहिनी, रैली रैला लड़कन बच्चन का काम हुए, मेहरारू मनसेधू के नाई बड़े बड़े चल अपन घर दुआर छोड़ के रैली रैला निकारे। यहाँ घर के कार्य से फुर्सतिये नाई ना, चली है सब जनी रैला निकारे। सबके घरे में रहाइश नाई होत है, घरे में गोड़ नाई टिकत एक्कौ छिन, 24 घंटा घूमे के चाही घुमंडा मारे का। सारा दिन देवरान जेठान सब फुदकते रहत ही चिरैया की नाई। चल रे, अपने सोन अपने कार्य लागा जाए, अब फालतू का काम ताई हमरे पास टाइम नाई ने। अरे बहिनी लोग, तोरे सबकी नाई जो सबका ही सोच हो तो आज अपन देश आजाद न भय होत है। पूरी जिंदगी काम कराए कराए ना अंग्रेजवे भगौती काटे मार डरौते तोहरे सबका, तब अकिल बुद्धि आवत तोहरे सबके। ई देशवा की खातिर केतना मनई शहीद होइ गए हैं बेचारे। अपन जान हथेली पे लइके 24 घंटा रहत है सरहद पे, रक्षा करत है देश के। के सबके कुर्बानी खातिर तो तंची टेम निकाल ले जा तोहरे सबही। बहिनी, घर के काम का हुए, उ तो रोजे के रहत है। जे बहिनी खाए पिए के नाय भुलातू, वैसे इहे कुल नाय भुलाए के चाही। देश आजाद होइ गए, केतना दिन होइ गए देश आजाद भए, लेकिन तोरे सबके सोच वैसे रहि गए। तो का करी बड़की जिज्जी, अब देशवा आजाद होइ गवा, लेकिन मेहरारुअन के जिंदगी तो वैसे रहि गए बाटे। बहिनी, हमरे सबका मर्दे के गुलामी करा, सास ससुर के गुलामी करा। हमरे सबका माताई बाप सिखाए के बहिनी भेजे हैं, और ये करत है जब से उतरी है। पर जब बहिनी ना टाइम से खाए पिए के दे देवा, तो वहू खातिर चार गाली सुने के पड़े। बात कही बहिनी, अब्बे जे तोहरे से उनका कौनो गहना गीठी लेके रहे, साड़ी कपड़ा अब्बे सहाय के रहे, तब मर्दे से लड़ लेबू, सास ससुर का झोंटा उचाई डरबू सब जनी। अब आज जो देश खातिर कुछ करे के बा, तो 52 ठी बहाना बनावत हियउ सब जनी। हाँ बहिनी, अपने देश ताई केतना मनई मर मिट गए, केतनी मेहरारू के मांग उजड़ गए, केतना लड़िका बच्चा अनाथ होइ गए, बिना बापे के होइ गए। कौने पे ये सब जनी बहिनी 26 जनवरी मनावे के ना तैयार रही। आ बहिनी, यही के खातिर तो हमरे सब सोच के चली आएन। अब पूरी जिंदगी तो अपनी ताई जिए के बा, आ एक दिन शहीदन की ताई, अपने देश की ताई जी लेई बहिनी। सज बज के बढ़िया आ है तोरे सबके साथे यही के मारा हम। अच्छा बड़की जिज्जी, चला एक गीत गौनई करा बहिनी, ऐसे सुने सराय निक नाय लागत बाटे। बड़की अम्मा, पहिले हम गाई। हाँ, हाँ, गावा कल्लू बेटवा, पहले तू ही शुरुआत करा। हो, ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का, इस देश का यारों, इस देश का यारों क्या कहना, ये देश है दुनिया का गहना। यहाँ चौड़ी छाती वीरों की, यहाँ भोली शकलें हीरों की, यहाँ गाते हैं रांझे, यहाँ गाते हैं रांझे मस्ती में, मचती हैं धूमें बस्ती में। हो, हो, पेड़ों पे बहारें झूलों की, राहों में कतारें फूलों की। यहाँ हँसता है सावन बालों में, खिलती हैं कलियाँ गालों में। कहीं दंगल शौक जवानों के, कहीं करतब तीर कमानों के। यहाँ नित नित मेले लगते हैं, नित ढोल और ताशे बजते हैं। ओ, दिलबर के लिए दिलदार हैं हम, दुश्मन के लिए तलवार हैं हम। मैदान में अगर हम, मैदान में अगर हम डट जाएं, मुश्किल है कि पीछे हट जाएं। ओ, नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद। ओ, मैं हिंदू बनूंगा न मुसलमान बनूंगा, इंसान की औलाद हूँ, इंसान बनूंगा। मैं हिंदू बनूंगा न मुसलमान बनूंगा, इंसान की औलाद हूँ, इंसान बनूंगा। ओ, है प्रीत जहाँ की रीत सदा, मैं गीत वहाँ के गाता हूँ। भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ। है प्रीत जहाँ की रीत सदा। ओ, जब जीरो दिया मेरे भारत ने, भारत ने, मेरे भारत ने, दुनिया को तब गिनती आई। तारों की भाषा भारत ने दुनिया को पहले सिखलाई। देता ना दशमलव भारत तो फिर चांद पे जाना मुश्किल था। धरती और चांद की दूरी का अंदाजा लगाना मुश्किल था। सभ्यता जहाँ पहले आई, पहले जन्मी है जहाँ पे कला, अपना भारत वो भारत है, जिसके पीछे संसार चला, संसार चला और आगे बढ़ा, तो आगे बढ़ा, बढ़ता ही गया। भगवान करे ये और बढ़े, बढ़ता ही रहे और फूले फले, बढ़ता ही रहे और फूले फले। ओ, है प्रीत जहाँ की रीत सदा, मैं गीत वहाँ भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ, है प्रीत जहाँ की रीत सदा। काले गोरे का भेद नहीं, हर दिल से हमारा नाता है। कुछ और ना आता हो हमको, हमें प्यार निभाना आता है। जिसे मान चुकी सारी दुनिया हो, जिसे मान चुकी सारी दुनिया, मैं बात वही दोहराता हूँ। भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ। जीते हो किसी ने देश तो क्या, हमने तो दिलों को जीता है। जहाँ राम अभी तक है नर में, नारी में अभी तक सीता है। इतने पावन है लोग जहाँ, इतने पावन है लोग जहाँ, मैं नित नित, मैं नित नित शीश झुकाता हूँ। भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ, है प्रीत जहाँ की रीत सदा। हे बड़की अम्मा, यही कुल टैमिया ना बिताए दा, वहीं स्कूलवा में पहुँचे क बा। प्रधानो जी कहे हैं, हमरे प्रिंसिपलो साहब कहे हैं। हाँ कल्लू बेटवा, चला हाली हाली चला, कदम बढ़ावा सब। बोलो भारत माता की जय। जय।